अरे संकटा भइया, जय राम। जय राम भइया, जय राम। झिंगुरी और? अरे झिंगुरी भइया, जय राम। आवा, आवा, बैठा। आ बैठी यार, ग रहे धान काटे। हाँ, तवन देखा था, केहू और कटते नाहीं बा, मनई नाहीं लागत बा, का करी? अरे ते आवा, और का, तीन पत्ती खेला जाए। का यार, जब देखा तबे तू लोग तीन पत्ती निपोरा खेलत रहत हो। अरे कहाँ जाए, घरवा उरवा तो नहीं जाए सकत यार, जहाँ देखा हुईं लड़िका पुट्ट पुट्ट देखत हा। अब एक तना गड्ढा पड़ाका छुड़ावत हैं। सुनो, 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 आपके गांव में, आपके मोहल्ले में, आपके शहर में, आपके दरवाजे में, आपके गली में आ गया है सरकारी योजना। सरकारी योजना का लाभ उठाइए। जी हाँ, कान खोल कर सुनिए, ध्यान से सुनिए। आपके गांव में, आपके मोहल्ले में आ गया है सरकारी योजना। आ गया है सरकारी योजना, नहीं मिलेगा रोजाना, इसीलिए जल्दी कीजिए और आइए गांव के बाहर सरकारी स्कूल में हमारा कार्यालय लगा हुआ है। आइए, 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 जल्दी आइए, दीपावली धमाका। अरे यार, मंगरू का है? ए, मंगरू का जाने? और जौन बोलत वही से पूछा। अरे यार, वही से पूछे थे, का गरमान जाता है? पूछा था ना। ए भइया, ए बाबू, ए करेजा, कवन योजना है? सरकार एगो योजना लाई है, हर घर, हर व्यक्ति को एक एलईडी बल्ब दिया जाएगा। जी हाँ, और वो एक बार लगा दो, पावर लाइन कटने के बाद भी चालू रहेगा। आइए, आइए, बूढ़े बुजुर्ग भइया बहिनी लोग, चाचा चाची लोग, आइए गांव के स्कूल में और पाइए अपना योजना का लाभ उठाइए। ऐसा है चाचा, हम अपने घर से नहीं दे रहे हैं, सरकार दे रही है, तो हमको देने में दिक्कत क्या है? बस अपना आधार कार्ड लाइए। हाँ, आधार कार्ड का है, ओसे फराडो होइ सकत है। हाँ, ये बड़े बढ़िया बात बोलो। आधार कार्ड सब केहू के मत देवा करो। हाँ, आओ हमारा देख लो। हाँ, हम लोग सरकारी विभाग द्वारा आए हैं। हाँ, अगर जरूरत पड़ी तो ब्लॉक के अधिकारी से भी बात कर लो। हाँ, अरे, यहाँ पे देर हो गया आते समय। वो क्या है ना, पिछले गाँव में बाटे, फिर दीपावली था। अरे, हम भी इंसान ही हैं चाचा, दीपावली मनाए, कल पड़िवा था। हाँ, आज आए हैं। फटाफट आप जितने लोगों को बोल सको, सबको एक एक ही बल्ब मिलेगा। हाँ, और ये बल्ब ले लोगे, आपका नाम पे रजिस्टर हो गया सरकारी योजना में, तो अभी और आएगा योजना। हाँ, अगली बार आपके सभी दरवाजों पे सोलर पैनल लगेगा। ए भइया, ए बचवा, ए साहेब, काहे हकबकात हा? अरे, का है ना, ओ चाचा, दीपावली की मिठाई बहुत खाई लिहा, जबान फिसली जात बा, चिकनाहट ज्यादा बा। आवा नमकीन खियाई दी। ऐसा हम रिश्तेदारी नहीं आए हैं कि हमका नमकीन चाह खियोबे। हम लोग सरकारी आदमी है, हमार वहीं स्कूल में लगा बा। आवा जल्दी फटाफट, समझो नहीं? हमें तो कुछ गड़बड़ लागत बा। ये आदमी ठीक नहीं लग रहा है, ये आदमी तो ऐसा लग रहा है जैसे ये रड़ुआ हो। हाँ, शकल तो ऐसा लग रहा है। सही कहा, सही कहा, ये लेड़ुआ ही है। हाँ, 55 साल होइ गया, बियाह नहीं होत बा, यही खातिर हर कामे में पेंच अंगड़ाए रहथिन। अरे यार, ओका टांग अड़ावे कहथिन, समझो? अब जवन कुछ भी होए, फटाफट सबके आवत जा हुआँ। हाँ, चलत है औरो कहूँ भाई। हाँ, तू यार सुखे सरकारी योजना का लाभ नहीं ले देता। हाँ, टांग अड़ाए रहा होता है। मंगरू भइया, चलो यार, इनका रहाई दो। ए, रड़ुआ आदमी है, इनका का पता है घर परिवार कैसे चलत है। अरे, हर आधार कार्ड पे मिल जाए, हमरे घरे तीन आधार कार्ड बा, तोहरे घरे चार आधार कार्ड बा, चार एलईडी बल्ब मिल जाए, लगाए दो, बढ़िया जगमग जगमग रहे यार। और का, और कहा दो अगले महीना सोलर पैनल आई, तो बढ़िया से अगर मिल जाए तो भइया, एक एक दुआरे गड़ाई जाए तो भइया रोशनी रोशनी रहत भइया, बिजली बत्ती कम के बिल आई। और का? हाँ, हाँ भइया, चलो, चलो। अरे, हर कहा जाता है, स्कूल तो उधर बा। अरे हाँ यार, अरे अब हम कहे रह जाई, जब पूरा गाँव लेत बा लाभ त हमहू लई लेई। पता नहीं सारा कौन तो कोहड़ा तोड़ लई जात बा। पाई गए ना तो पिछवाड़े में हम यही छड़ी डाल देब। आपके गांव में, आपके शहर में आ गया है सरकारी योजना, जो नहीं मिलेगा रोजाना। का आया बे चिल्लात बा? दादा, दादी, चाचा, चाची, बड़की माई, बड़का बाबू, हाँ, भौजी, भैया, सबके ध्यान लगा के सुनो। आ गया है सरकारी योजना, नहीं मिलेगा रोजाना। आइए, आइए, गांव के बाहर स्कूल में लगा है हमारा। क्या लगा है? हमारा केंद्र लगा है, टेबुल लगा है, ऑफिस खुला है। फटाफट आइए, आधार कार्ड लेके। सरकार के द्वारा वितरित किया जा रहा है एलईडी बल्ब। 500 का एलईडी बल्ब बिल्कुल फ्री। आइए, आइए, ले जाइए फ्री। सरकार दे रही है, हम अपने घर से नहीं दे रहे हैं, इसलिए ज़्यादा से ज़्यादा संख्या में आइए और ले जाइए। घर पे लगाइए घर और अपनी ज़िंदगी को रोशन कीजिए। आइए, आइए। ए, मुँह आओ। का दादा? मतलब काव कहत है? अरे मतलब कि इतना जोर से माइक में गला फाड़ फाड़ चिल्लात ही तबो नहीं सुनात तोहका? बहिर होइ गया है का? अरे सुना तब का, ई सच है? अरे झूठ है, मजाक करत ही। हाँ, हम लोग खेला मदारी दिखाई थी। अरे दादा, काहे बरे ऐसे सठियाना है बुढ़ाई में? आवा गाँव के बाहर, हाँ, स्कूल में लगा है हमार कार्यालय। चलत ही, आवा। चली भइया चली, देखी सुखवा हरेन, जोखू हरेन के, झिंगुरी हरेन के, मंगरू हरेन के बोलाए के लई चली। हाँ। अरे कलुआ, अबे तक एको कस्टमर नहीं आए। अरे बड़के पप्पा, यहीं, यहीं, ए कलुआ, कलुआ का कहता है? हाँ, हम दुनो जने अधिकारी है, सरकारी अधिकारी। अपने देश में फ्री, फ्री के पावे तो मनई डामल पी जाए, और का? अबे देखे भरभराई यहीं टोल पर ही मारा मारी होइ जाई। हाँ, कहत रहे एक ठो दो ठो हवलदार बुक कइ लेते हो तो बढ़िया रहन, तो नहीं समझ में आए। ए चल भइया, चल, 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 चल। अरे चलत है यार। ए चल भइया, चल, चल। देखे वह देखो हल्ला होत बा, हाँ, दौड़ाहरी करत हैं। ए भैया, ए, पहले हमका जाए दो, पहले हमका। अरे भैया, हम बूढ़ पुरनिया, पहले हमका जाए दो। अरे नहीं यार, आगे हम हैं, हमें के, दिमाग मत खराब करो। ऐसा है, बुढ़वा हो चाहे जवान, चाहे हो लड़का, सब केहू आओ लाइन लाइन से। इन लोगों को बोलो पहले आधार कार्ड लेके हाथ में रखे। हाँ, बिना आधार कार्ड के वेरिफिकेशन से नहीं होगा। और हाँ, मोबाइल साथ में लाए हो कि नहीं लाए हो? अरे हम तो लइ आए हैं। हमहू लइ आए हैं। हम जात ही लइके आवे। हम तो मोबाइल बिना चलबे नहीं करत कहूँ। देखिए, एक बार आप लोगों को समझा देना चाहता हूँ, सरकारी योजना है, आधार कार्ड से लिंक होगा और उसके बाद जितना भी योजना का लाभ होगा, योजना, हाँ, चालू होगा, सारा योजना का मैसेज आप लोगों के फोन में आएगा। हाँ, उसमें सारा डिटेल रहेगा, ताकि सरकार को पता चल सके आप लोगों को योजना मिला है कि नहीं मिला है। उसमें यस या नो का टिक आएगा। आप लोगों को योजना का लाभ मिला है तो मोबाइल में अपने मैसेज में यस कर दीजिएगा, ठीक है? ठीक बा। ठीक बा। हाँ, नेक्स्ट। नेक्स्ट माने घोंसला। अरे यार, बड़े अनपढ़ गंवार लोग हैं ये लोग। अरे यार, एक जने आगे आवा, और का? ए भैया, रेडी फटाफट, हमरे पास दुनो बा। अरे ऐसे कैसे मिलेगा? पहले आधार कार्ड देओ, लॉगिन करें, हाँ, कंप्यूटर में, सरकार के वेबसाइट में। हाँ, ये हुई ना बात। अब तोरे मोबाइल में देखो, मैसेज आया होगा। हाँ, कुछ नंबर आए बा। फटाफट ओटीपी बोला, एलईडी बल्ब तोका मिले, जा घरे लगावा, रोशनी करा, अंजोर करा। हाँ, 7989, हाँ, 69। अरे यार, ये सीधा सीधा नहीं बोल सकते हो? अउबे ना करे तो का करे? हाँ, झिंगुरी प्रसाद, सन ऑफ माता प्रसाद। हाँ साहब। ये लीजिए, हाँ, अपना आधार कार्ड लीजिए और इनको एक एलईडी बल्ब दीजिए। ये लीजिए। अरे भैया, मिल गवा। नेक्स्ट। ए काका, ए दादा, आवा, आवा। ए भैया, ले आधार कार्ड। छेदी लाल। हाँ, सन ऑफ चिरौंजी लाल। हाँ साहब, हाँ। ओटीपी बतावा, मोबाइल लिहा। 758949। अरे तू काहे बोला था? हमका पढ़े नहीं आवत, मोबाइलवा उहे लिहे बा, वही मोबाइल में मैसेज आवत है, घर ही का है। अच्छा, अच्छा, दादा के एक एलईडी बल्ब दो। सही सुखे आए। दे साहब, साहब एलईडी वाला फोन दे। अरे यार, एकदम चोंगे होगा, देख नहीं रहे हो? आधार कार्ड को लॉगिन करना पड़ता है योजना से। योजना की वेबसाइट जो है, आज तुम्हारा किस्मत ज्यादा है, तेज है, इसकी वजह से फास्ट चल रहा है। नहीं, तुमको तो पता है सरकारी नेटवर्क कितना स्लो रहता है। ए छेदी, छेदी, छेदी जी जो थे, उनका आधार कार्ड यहीं छूटा है। हाँ, तुम उनके घर के हो, लेते जाना वापस, नहीं बोलोगे कि अधिकारी लोग उठा ले गए। सुखे सन ऑफ कामता प्रसाद। हाँ, हाँ साहब, हम आइए, हमारे दादा का नाम है। ओटीपी बोलो। 223420। अरे यार, तुम 420 हो क्या? हाँ, ऐसा ओटीपी? इन्हें दीजिए, एक और एलईडी बल्ब दीजिए। लीजिए और घर को रोशन कीजिए। हाँ, घर में रोशनी रहेगी, लक्ष्मी आएगी। अरे साहब, आपके मुँह में घी शक्कर, लक्ष्मी होय, चाहे आरती होय, चाहे पूजा होय, चाहे जे होय, चाहे सिमरन होय, चली अउती हमारे जिंदगी में। अबे पोपटलाल मत बनो, समझे कि नहीं? अरे हम रोशनी की बात कर रहे हैं, लुगाई की बात नहीं कर रहे हैं, समझे कि नहीं? काम होइ गया? अरे बस बस, काम होत। अबे यह गउँवा के बहुत गरीब मनई हैं, ज्यादा पैसो ही नहीं बाटे इनके पास। देखत नहीं है, एकदम लत्ता दिखाता है, हाँ? जैसे भुखमरी का शिकार भवा होय। चला जौने मिला तौने, चलो और का। बतावा ला, आजकल के जुग जमाना बहुत खराब बा। सरकार एलईडी बाँटत रही, बल्ब बाँटत रहन। अरे हम का चला गए तनी से मोबाइल आने। हे देखा, छेदी काका सुखवा, अरे झिंगुरिया सार, लई लिहस, बाद में कहि दिहस साहेबन के, हाँ, अधिकारी के, सरकारी अधिकारी कहि दिहस, भैया गाँव में होइ गया। हम चला गए, हाँ। अब बतावा, हम वंचित रहि गए ये योजना से, हाँ। आवे, आवे, फरुआ कुदार नून तेल आना ही आवे, तब बताओ इनका लोग के, हाँ। जहाँ कहूँ, हाँ, बियाहे बराते जाए को तो गाड़ी आना ही आवत हिन, माँगे आवत हिन, आवे माँगे तब बताई थी, हाँ। पेट्रोलो भरा के दे, अपने गाड़ी देवी, हाँ। कब्बो कब्बो तो अपना ड्राइवर ही करिए भैया, चश्मा लगा के पीछे बैठा रहते, ये सारे रिश्तेदारी उतरते मान कहेंगे हम ड्राइवर लिया का ही। आवे, हमार नाम है मंगरू, अब होइ जाए झगरू। आवे, कहाँ गा, कहाँ गा? का बे सुखवा मुँह बाए घूमत हा, हाँ? जैसे कटहा कुकुर। आ सारन के छोड़ब ना, काट डाउब हम, काट डाउब। अरे झिंगुरी, केका काट डाउबे? अरे एलईडी बल्ब वाले के। काहे का भा? अकेले अकेले ले लियो, हमका नहीं देवायो। अरे काहे तू नहीं पाया का? ए मंगरू भैया, हमका नहीं मिला, तू लोग अकेले अकेले लेके चला आया, हाँ? हमारे मोबाइल आना ही, अब बतावा। बड़ी गुस्सा लगी बा, आज के बाद आया जिन हमरे किहाँ कौनो सामान मंगनी मांगा, यहू समझ ले। अरे मंगरू भैया, तू नहीं पहुँचा, तू बच गया। अरे का भा ना, आधार कार्ड वाले के ओटीपी लेत रहन। अरे सरवा पूरा खतवा ही खाली कर दिए यार। इतना रहन तोरे खाते में? 1975 रुपया। अरे भैया, 750 हमरे खतवा में रहन, गा सब गा। अकेले अकेले चिरकुटई वाला काम करबा त का होई? वैसे भगवान हमार सोच रहन। हाँ, तू लोग हमरे साथे गलत करे, लेकिन भगवान नहीं, नहीं हमार ढेर चला जाते। हाँ। अबे सुखवा, लई गए ना। अरे भैया, आज सुबेरवा गए, हमका पेंशन आए बा का, चेक करते हो तो कहन तोहरे खाते में से पूरा 2650 पैसा 12 आना रहन निकल गयो अब। गा ना गा, लालच बुरी बलाय होत गा। अब कहाँ हेरबा ओका? वो कहे रहन कि मैसेज आई, हाँ मैसेज आई, हाँ या ना करे, तो तू लोग कह दिया लालच के मारा गवा ना। अच्छा भवा, हम मोबाइल आने चला है, तब भरे में सब काम होइ गया रहन, हम नहीं पाए। नहीं, तो एलईडी के चक्कर में अनियार हुई जात जिंदगी में, चला जात जवन घरे को धान धान वो पैरा में। जा पुलिस के पास, हाँ, थाने में जा, रिपोर्ट लिखावा। का थाने में रिपोर्ट लिखावा? यही के लीड बल्ब के चक्कर में हम लोग टिपे दे दिया, हाँ? पुलिस और पेली कि लालच के चक्कर में ऐसे काहे करो? अरे यार, सीधा बताई दिया, हाँ, कि सरकार के सरकारी अधिकारी बन के आए रहन, हम लोग नहीं समझ पावा है, हाँ? स्कैम होइगा हमरे लोग के साथे, हम लोग अनजान आदमी है, किसान आदमी है, और का? चूतिया जैसन लोगन के वजह से ना, हाँ, केहू के भंडा फोड़ नहीं हो पावे। कंप्लेन कराए से डरात है। लूट जाबा, बर्बाद हो जाबा, लेकिन कंप्लेन ना कर सकबा। हमार तोहार लोगन के पैसा जवन बा लूट गया, बर्बाद हो के रोवत है। हाँ, अरे वो सारे कहूँ ऐश करत होई, मजा लूटत होई। जा पुलिस के पास जा, हाँ, रिपोर्ट लिखावा। ठीक है भैया, जाते ही। तू का यहाँ अंडा दे बर खड़ा है का?